बौरान है माई। तैं बौरान रहो। ज्यादा मत पता गिर बोलाई। ये देखिए, तो पकड़ के मारे थे, नहीं, नहीं। और मान के अरे बच्चा, अरे, अरे, अरे। झगड़ा मत कर। अरे, अरे। रुकत बा। आवाज बा, टुनटुन। अरे भौजी, का करत हई? के हो? अरे निगहवा लगाबू, एहर देखा पहिले। चिन्हत ना है। अरे चिन्हबू कैसे ने, अब हम बताई तो चिन्ह जाबू। पकड़ साइकिल रे। और? ठीक बा, के है तू सब चिन्हत ना है। अब ना चिन्हबू? नहीं। अरे का यार, अब यही करबू भौजी? का बा बतावा, के है चिन्हत ना है। तो भौजी हमें? नहीं। अरे। टुनटुनवा पापा के दोस्त है का तू? हाँ, वही तो जानू है, अब समझ गया। हाँ, और ठीक बा। तो का करत हो? इहे बटोरत रहे। अच्छा। अब देखत है आजकल, और तोहार बड़की कहाँ बा? घरा में ही खाना बनवत हुई। चला ठीक बा, तब देखत है बड़ा रंग तोहार दूसरा ही भाव बा। तू सब हरदम फालतू मजाक करत है। अरे फालतू का करत है? आओ चले बैठे पानी पिए। अंदर न जा भाई, लागू मरवावे भाई, यहीं पे अंदर न जा भाई हम। दीदी हैं खाली बस। नाही, केउ भी रहे, हम अंदर मार न खाए जा भाई। जवन जमाना चलता, लगी लतियावे सारे, तब हैं, होइ जाए खूब हमार मेहमानी। अरे आई है घरे भाई, डर लगत सरवा में तक। कुछ नहीं यार, ले कहा थे चले बैठे पानी वानी पिए। अंदर न जा भाई, ये कब तक बाहरे बाटे काम करता थे, तो समझ ना आवत, खाना ना बना के 4 घंटा के लगे का। हाल चाल बस खाली। का हाल चाल? तो आपसे तो हैं कहा थी ते, ई के हो भाई? अरे, 4 घंटा झड़ुए लगइबे, खानवा कब बनइबे? अब हाँ, कुल कमवैया आइ जाइहीं। हाँ, तो सुना तो ई के है दुनो? के भैया दुनो जने तो से? अरे, टुनटुन पापा के दोस्त। बुलाओ चाहे मैंने रे, तोरे समय ना आवता टे, हट जइया। बतावे चाहे ने रे, के वहाँ दुआरे के ना हो, तही मलकिन। पापा के दोस्त हम बतावे वाला रहे तब से। बताइए तो हमके। ए, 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 हाँ? घर मा मत ढेर का बुलाए रहे, तब आए रहे। के बुलाए रहा? अरे, के बुलाए रहे रे? हाँ, तू जो पापा फोन कर भेजे रहे हम। भेजे रहे तो बताए हमके तो एको नहीं है। ना बताए बे, काम करते तो काहे ना बताए? तोरो कुछ समझ आवत नहीं। जा तो उसका चिन्हत नहीं, जा निकला यहाँ से नहीं। अरे, ये तो गरमात हो, ऐसे ऐसे खाई जाबू। हाँ, जा निकला, बताई ना तो सबके। नहीं सबके बोला थे तो, दीदी। तो के बताई बा हम अच्छे से। तोरो कुछ समझ आवत कि नहीं रे? ते बताओ। घर की इज्जत मान मर्यादा रखा ते बाबू वहीं बा का कही तो चल, चल खाना बनाओ, बताओ, सोना तो सब आज चल। चल। चल अंदर। चल बर्तन माज। तोरो कुछ समझ ना आवत इसको। हाँ? चल यार, बाटे ई देखत है, का होत है, तोरी देखत ही। हम पड़ा वैसे देखत ना, तो आँखी ना दिखात रस का। कहाँ जी जोरत हो? ई जोरही ना तोरे। यार के बुलाए के बतिया था, आवे जा टुनटुनवा के तो बताई तो। अपने ना कह दे माई रे, जौन माँ बड़की दीदी है, माई आवत है। बहुत माइक बतावत ही रे, तोरे समझ ना आवत। चला, हम टुनटुनो पापा को फोन लगावत ही, बताई। आ टुनटुनो का तो बताई, समझी? इधर आओ, उधर कहाँ जाती? इधर आओ, इधर आओ। का? उ कुल के करी? का करी? माई डंडिया तो हमको समझ ना आवत, ना हट जाइया। तू ढींग रही, सोई की ना कही पावत हूँ, हम करी? माई सब जिंदगी भर हम कमाए खियाए, सबके बनाई चनाई तो खियाए, अब का करी? नहीं, अब का करी? अब हम तो कैसे बनवा के पापा कुल कहे के कमाए के लिए ना, तू का करबू? का खाली बैठ कर रहिए, खेलबू, अब यार के बुलाई के बतियाबू? हाँ? बिहार के शर्म ना कुछ लगत नहीं रे? दोस्त रहन तो दो पापा के कहत थे। कैसे कहे सब? का कहे से? कुछ फालतू कैसे कहे से? कैसे कहे तू बुलाए रहू? ते बुलाए रही? हम का करे? अरे रंडियो ते बुलावत ही से यार रे। हम का करे बुलाए? अपने लगाओ माइक फोन, हम बतियाई तोके। लगाई थी। ढेर बोलबू ना, हम उड़ के क्लास के हम मारत हूँ, समझू? तो रंडियो को समझ में आवत है कि नहीं रे? हाथ में आए रे रंडियो, ते रंडियो हो गई। हाँ? तो को समझ आवत नहीं रे, कुत्तिया? ए, कुत्ती हो गई। चल काम कर। ना करे। बहुत बात से करे है खाली। आज कुछ लोग बताई तो ना करे, बाबा दी। समझी? लगा अपने माइक फोन, बताई तो कि हम तोरे मइयो बताई। रे मोटकी भैंसैया। रंडिया, ये तो ढेर बोलबू। भैंसैया, ढेर बोलबू, ढेर बोलबू, मारन मर जाबू। भाई ने पाए घूमना, हटे। इधर आ रंडिया, बताई, हाँ? अकेले पाए हो घरे में, अकेले घरे में पाए हो बहुत। सोना तो रे, अकेले घर में सोना तो कुछ है, हाँ? हाँ। छुआई थी माई तेना मोटकी यार बुरा ले करे, तेना छिया ले करे मोटकी। काम देखे में कबो रंडी बा, तो को समझ आवत रे। तेना बुला रे, देखी ताई। तेना बुला रे, देखत रहे तू लोहेरा चारक रंग 10-15। कहाँ देखे रही थे देखत रहे, स्कूले छूटत रहू, आवत रहू, हाँ, तो देखे रही ना, तहीं पहले आ रही है, तहीं तोरे माई पहले तू आ रही, मोटका, पहले तू आ रही। कुल तरह लगी रे भाई बाप मारिए रंडा, छिनरा। रंडी, छिनार। बदमाश सर जइयो नहीं। मर गई, तोरे यारवा मर गया। समझ मार ले, भाला फेर के मार, समझो कि नहीं? रंडा नहीं ते। तोरे यार मर गए नहीं हरे के। तो वह का थे यार रे, तेरा खा जाइए नहीं, तोरा कुछ समझ नहीं रे। बोल रंडीवा, बोल मोटकी। मार देबे करवा माई। देबू। क्या छोड़ दो नहीं ते। बौरान है माई। तैं बौरान रहो। ज्यादा मत गिर जाओ ना। ये तो कोई पड़ के मारे समझे ना छिनरा। अरे भाई। अरे। झगड़ा मत। अरे। आवाज बा टुनटुन, बाजे भी मोटका, मोटका राण बाजत रहिन त का हो? ई तो तिरकिया में मार दिए रे, मारी अम्मी। और बाजा। लुका चुरावा बड़ा रे माई की। अबे तो टुनटुनवा पापा तोके मराई थे। रो, बाजे भी रही। रो। अरे मारी माई। हमार हथवा तोड़ दियस रे मारी माई। मोटका नहीं ते रोत रही बहुत। ए पतोहिया, तुन्ने लड़ाई झगड़ा कइके नाक कटावत है गाँव में। आय, निकल रे। कैसन रोवत हइन भइया इन्हन? ससुरई के खाई खाई रोवत हइन, बैठी हइन आय। ये पतिरकी मारे से मार करे आई का तोहने रे? आय? बाहरे आओ, बाहरे आओ, बाहरे आओ। तोहने लड़ाई झगड़ा करत हई, गाँव में नाम खराब करत हई। वह पतिरकी डर झगड़ा करे से बाबू। कौन? वह रंडी बा। पतरकी बड़ी हो हरामी। यार के बोलाए के मिलत रही बाबू, नारी बटोरे। सरवा, सरवा फसाई दिहस भोसड़िया वाला। तोन्हन पतोह है पतोहा। आय? खाली खाई खाई के तोन्हन के मोटाई पाथा करे बा। इठा भी लड़ाई फाने है तो। हम ना फाने रहे बाबू, ये फाने रही मोटकी भैंसिया। अरे! यार के लाख मिलत रही बाबू। जी ने। कब्बे से यार ये बगड़ गया तोहार। हाँ, कब्बे की मोटकी फाने रही। लड़ाई झगड़ा करत हऊ, नाम खराब करत हई तुन्हने हमार। यार के लाख दुआरी मिलत रही बाबू, का कही? यारी जाए में पल्ले भैया हमें। कुल झूठ बोलत मोटकी, कब्बे झगड़ा कर रही। लड़ाई का करी अब हम? ई के समझावे, ये कुल करत कारामात। ई के समझावे। नहीं बाबू, ये मोटकी झगड़ा कर रही कब्बे से। मोटकी, मोटकी का रे, तोर बाप खियाए बाटे, तोर माई खियाए बाटे। हाँ, कब्बे झगड़ा करे रही बाबू। तोरे कुछ समझ में आवत है? ये बड़वा कब्बे झगड़ा कर रही है। हम ही के बोलबे, इतना दिन से कबो झगड़ा हुआ, ये आज से पकड़े से ना। इतना दिन से कबो झगड़ा करे है तो से? बहुत झगड़ा करवासी भाई। औ पतोह हइन गाँव में सही रंडिया कुल करवावत है सब रतिया। और जइया। मोटकी तय कुल कहाँ ना झोटवाला सार के समझू। ए, ए, का हो रे? देख ले तोरे सामने देख ले बाबू। देख ले। अरे दोनों में तोहन माई बाप के हम फोन करत हई भाई। फोन देख के तू करो। तोहनी के माई बाप कैसे संस्कार सिखाए हन घर में धियाई के? कैसे तू माई बाप के ऊपर चढ़ा है? अरे चढ़ा कैसे तू चढ़ा? हाँ? तो अब शर्म आवत ना रखो, हाँ? तू ऐसे में कहा भाई, पकड़ के, पकड़ के ना रखत रही। चल रे, तीन दिन से महाराज मिला हमने। तो थोड़ा सा बाबू बदनाम लेकर, हाँ? सहजर माती बाबू के ऊपर चढ़ा था, बाबू माई के ऊपर, हाँ? चल रे, चल बताई थन के आवे खाना मिले। इन्हने पतोह हइन कि भइया आन्ही तूफान हइन भइया ई। बोलाई सारन के उन्हने के बड़ी मार मारे हइन आज। अरे बप्पा रे बप्पा, इन्हने माई बाऊ के हम बोलाई। ओ सारा गदेलवन के बोलाई, सारे परदेस थामे हइन। बहुत मारे हइन लाते लाते। अरे बप्पा रे बप्पा, आवे दे, सार लोगे परदेस थामे हइन। अरे बाप रे बाप, ई पतोह हइन का आन्ही तूफान हइन भइया ई। अरे बाप रे बाप, बहु मारिन है भइया। अरे बपई हो, अब रहिया फोन लगाई थे। अरे राम रे राम, पतोह अइसन ना देखे कबहूँ हम, कबहूँ ना देखे अइसन पतोह। अरे बप्पा रे बप्पा, तितिल भए हइन इन्हने, तितिल जइसे लड़त हइन, छोड़ाए त हमहू के पीटत हइन इन्हन। अरे राम रे राम, अब नाई बाबा सहारा बचवा, एकदम कटहिया कुकुर भए हइन। अरे बप्पा रे बप्पा, चल देनी लसवा के यहाँ फोन लगवाई। और इन्हने माई बाप कवन संस्कार देहे हैं, उन्हन दुनू सारन के फोन लगाई। अब बोलाई ससुरन के, अब इन्हनौ के यहाँ लगाई, इन्हनौ बड़ी चुरैन इस खाली लड़त हइन बस इन्हन। चल थई।